बहिनी तोसे सबसे, दुनिया गड़हा गुड़ही नहरा नुहरी तालाब पोखरा के पानी सूख जाए, ई हमरे घरे के सामने एक पोखरा बा है, एम्मा के पानी कभौ नाई सुखाते, सुलगा दे जाए। जहाँ लोगन के जरूरत बा पानी के, वहाँ पानी ठिकरा फूटा रहे, और जहाँ नाई जरूरत बा, वहाँ मार पानी भरा बा है। मारे मच्छर के बाहेन, इतना मच्छर, इतना मच्छर, पूछा मत। संझा के बेली त जैसे बर्रई ने भन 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 कह के कुल नोच आवत है शरीरिये। तोसे सबसे बतात है भैया बहिनी, अगर अपने घरे मच्छर वाला कॉइल न जलाई ना, तो उन्हन हमें लगत उठाए ले जाए हमके। भले का हम शरीर से ओजन है, उ घर्राए ले जाई हमें। कहिया प्रधान से चिल्लात है कि प्रधान जी, हमरे गड़हवा में दवाई छिड़कवाए दे, मच्छर वाला छिड़कवाए दे, छिड़कवाए दे, सुनते ही नाई हन। वोट लेवे खोए, तही गोड़े गिरी, भौजी, हमके ओटिया दे, जिताए दे, जवन कहबू तवन करबे। ये हउवे, रच के दवाई नहीं छिड़कवाए पावत हन। वहाँ काटे भर पावे ना तो डेंगू, मलेरिया, जवन हैजा, कालरा कुल हो जाए। भैया बहिनी, हमें कीड़ा, बिच्छी, गोजर, जानवरन से डर नाई लगते, जितना हमें मच्छरन से डर लगत है। इन्हन पूरा खुनवे चूस ले जाही, मरही, एक एक बीमारी शरीर में भर देही। हमहू कहाँ गड़हा के चक्कर में पड़ गए, जात रहे खेत देखे, गेहूं देखे जात रहे भैया रे, कि गेहुआ कैसन बा है, गिरा उरा त नाई बा। आजकल हवा आनी बौखड़ बहुत तेज चलत ना, तो हम कहे जाए देख लेई। तो चलत है खेतवा में। बेला महका रे महका आधी रात को, ओ किसने बंसी बजाई आधी रात को, मन क्यों बहका रे बहका आधी रात को, किसने पलकें चुराई आधी रात को, ओ बेला महका रे महका आधी रात को। भैया बहिनी बाबू लोग, हमें गनवा गावे तो नाई आवत, हमार सुर राग नाई बनत बढ़िया, लेकिन का करी, गनवा हमके अच्छा लगत ना, पुराने जमाने गाना हो, हमके बहुत सुंदर लगत है गनवा भैया रे। तो तुहे लोग के अगर अच्छा लगत हो तो कमेंट करके जरूर बताइए। अरे मोर भाई, अरे दादा, अरे दादा, ई गोड़वा में का काटेस रे? अरे बाप रे बाप, बिसात बहुत तेज। अरे बाप रे, देखी का हो रे, गोड़वा में धस गवा। अरे मोरी माई रे, ई तो इतना मोट का कांटा हो दैया, हमें लागत ई बेले कांटा हो का? तबे इतना तेज बिसात है। अरे बाप रे, जैसे बिच्छी मारे वैसे बिसात है। अरे बाप रे, का करी, चप्पलवा टूट गवा बा ना। कहिया से कहते बनवरिया से चप्पल लिया, चप्पल लिया दे, तो उनके धुआं फुटा रहत, पैसे नहीं रहते। एक ठे चप्पल नहीं लिया, देखा हमरे गोड़े में कांटा धस गवा। का करी, अब कैसे जाई खेते डाड़े? एक तो लहाव खेतवो बा है। अरे मोरे माई रे, बहुत तेज बिसाता। अब का करी बहिनी, हमरे गोड़वा में तो कांटा धस गवा, बिना चप्पल एक तो हम चलो न पाउब। हाँ, का करी, कुछ जुगाड़ लगाई का, कोनो चप्पल चुराई ले, वह पहन के जाइत। हाँ, ललकी वो दिन ऑनलाइन चप्पल खरीदे रही, कहते ऑनलाइन खरीदे, तो वह जाई चुराई ली क्या? धीरे से चुराई ली, पहन ले, सड़िया के नीचवा थोड़ी देखाए गोड़वा में। जब कौनो पूछी या ललकी ये पूछे, कह देबे का तोहरे चप्पल हो गई हैं? बाजारे में ऐसन बहुत चप्पल मिलत है, तो आई भर ले आओ का, हमहू खरीदे है। झूठ बोल देबे, जबरदस्ती लड़ बैठा, का करबे? पैसा कौड़ी ना बा, का करी? देखा कांटा धस गवा। हाँ, अब ये करे पड़े, चली त। चला, आ ये ललकी घरे, तनी देख ले, केउ देखात ओखात नाई बा, ललकी त नाई बा। हाँ बहिनी, नाई बा, पकड़ ले चोरावत तो हमें जिंदगी भरे कलंक लगाई दे, गउँवा भरे मारे गन्नुआई दे, तू तो मोटका जीजी चप्पल चोरावत रही ना हमार। ए तनी झांकी त, केउ देखात त नाई बा भैया बहिनी, ना ललकी देखात, ना ललकी के बुढ़िया, केउ देखात नाई बा। चली धीरे से पहन ली और निकल दे यहाँ से, नहीं तो देख ले ना, हो जाए कबाहत। यही बहाने हम ऑनलाइन वाला चप्पल पहन ले, कबो हम नहीं पहने रहे, कैसन होता ऑनलाइन चप्पल। देखी तो कितना बढ़िया बा है, दुकनिया वाला नहीं रहा था कि ओसे अलग ही रहा था चप्पलवा। पहली बार जिंदगी में हम ऑनलाइन चप्पल पहने जाते, वो चुराए के भैया रे। ये ललकी रखे कहाँ बा उ चप्पलवा, हमें मिले कैसे? पता चला घरे ओरे में रखे हुए तो कैसे मिले? इतनी एक दाईं और चली देख लेते, नजर घुमाए के देखी बहरे ओरे कतो रखे हुआ। अरे बाप रे, अरे ललकी चप्पलवा तो बाहर में धरे बा है, आ खटियवा लगवा खड़ा करे बा। हमें लागत धोए हुए बा का खूब बढ़िया से। एक आके दिन लागत पहिने बा, एकदम नइये लागत, एकदम चमकत लाल लाल। ओमा फूलो बना बा ऊपरा, जहाँ बधिया भुई, बधिया लगा फूल लगावा बा है। बड़ा सुंदर लागत है। जल्दी चला हो मोटका जीजी, जल्दी चला पहिन ले। ना भा ललकी आई जात, पहिने न पाबू ऑनलाइन चप्पल। अरे बाप रे, तब मजा आई जाए। कितना सुंदर लागत रे देखे में। पहिने गोड़वा, हमरे गोड़वा कितना अच्छा लगे। हमार गोड़वा गोर गोर बा, मोट मोट, बड़ा बढ़िया लगे। अरे बाप रे, ऑनलाइन वाला मोटका जीजी पहनी ऑनलाइन चप्पल, गजब गजब। अरे मोरी माई रे, ई हम का देखत है बड़की जिज्जी के? मोटका हथियो चट्टिनियो, हमार चप्पल चुरावे आई ही, देखल ददई। हम एको दिन पहिने ना आए, 1 घंटा खाली पहिने रहे, वो धोए के धरे है सुखाए बिना। और इनकर आँख देखा गिद्धिनियो के, कैसे टुकुर टुकुर देखत है, काहे ना ऑनलाइन चप्पल पहिने। रह जा, रह जा मोटका हथियो, तुम्हें पहिनवाई थे चप्पल, ऑनलाइन चप्पल पहिने ला तो हम मुँह बहाई, तू पहिनबे करबू। ये देखल है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे मोरी माई रे, ई त ललकी आई गई लगत है। अब का करी? ई देख लिहिस कि हम ओकर चप्पल चुरावे आई। अरे ददई, अब का हुई? अब तो कुछ बहाना करे कराए पड़े, नाहीं तो हमके चोट्टिन साबित कइ दे, मारे पूरे गाँव में हमें गन्नवाई ना है। अरे राम हो राम, हे मोटका जीजी, कुछ दिमाग चलावा हो जल्दी, दिमाग चलावा। ए मोटका हथियू, काहे बोलत नाहीं हो, चुट्टिनियो, दलिद्रिनियो? तू आई हो हमार चप्पल चोरावे, तोरे आटत नाहीं बा, हैं? मोटका भैंसियो। अरे ललकी, थे कब आए रे? हैं? अरे हम चुरावत नाहीं रहे तो चप्पलवा, ऐसे जात रहे ते धोए धरे रहे, और ते बताए रहे कि हम ऑनलाइन चप्पल ले, तुहे नजरिया पड़ गया, तो हम कहे देखी कैसन होत है ऑनलाइन चप्पल, उहे देखे लगे रे ललकी, बड़ा बढ़िया होत है चप्पलवा, बहुत बढ़िया है। बढ़िया तो रहबे करे हो चोट्टिनियो, बढ़िया तो रहबे करे, रुपया लगा है तब बढ़िया बा है। आई हो हमसे बहाना करे, आई हमार चप्पल चुरावे और कहा था कि ऐसा नहीं तस। ए ललकी, काते जबाने में लगाम दे बोले, नहीं तो जौन जिभिया बना किटिर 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 बोलत है, कैंची नहीं चलत है, राखी लगा के वहाँ खींचे लेब, समझू नहीं? हो देखा ला, उल्टा चोर कोतवाल के डांटे। इनकर देखा आई, एक तो हमार चप्पल चुरावे आई हैं, हम कुल सुने हैं, पिछवा खड़ी रहे, कुल सुने हैं। जौन कहा था कि ऑनलाइन चप्पल पहन ले, हाँ, पहनबू? रुपया लगाए ही हम, पहनबू तू? चोट्टिनियो, बज चोट्टिन हो तू। ऐ का भवा हो ललका भौजी, कैसन भड़की हो मोटका भौजी के ऊपर, का बात बा है? ए स्मिता बहिनी, अब हाँ तोहे बताओ बनकर करतब ना, तू दांते तरे अंगरू दबाबू बहिनी, ऐसन करतब बनकर, चोट्टिनियो के। अरे भाई, ऐसन कौन गलती कइ दीन कि तू उन्हें चोट्टिन साबित करत हो? का बात बा? खुल के बतावा, तब ने हम सब जानी। हाँ, हाँ, बात तो सही हो, स्मिता बहिनी सही कहत है। जब तक पूरा सच्चाई न बताबू, कैसे जाना मोटका जीजी गलती हुए? बतावा, हैं? अच्छा, तो इसमें सच्चाई बतावत ही, रह जा। ये हम ऑनलाइन चप्पल मंगाए के धरे हई, मोटकनों के आँख ही गिद्धे अस पड़ा रहा, वो आए रहे चुरावे। बता, इनके चप्पल नहीं आटत है, चप्पल चुरावे आए गिद्धिनियो। ए मोटका भौजी, ऐसन काहे करत हो? चुराए पचराए वाला आदत छोड़ दे, हैं? बुढ़ाई आई गवा बा है, अब बेटवा पतोह आवे वाला है, ऐसे मत करा। बड़का भैया कह देव तू लिया देव तन चप्पल, झूठे तू चुराए पचरावत हो। ऐ का बताई स्मिता बहिनी तोहसे, हम बनवरिया दहिजरा पुतवा से कही, कहत ही हमें के चप्पल लिया, चप्पल लिया, ना लिया। चप्पल हमार टूट गया बाबा, जात रहे खेते के डाड़े, हमरे गोड़े में कांटा धस गया बेले का, हमसे डोलात नाहीं रहा, तो हम सोचे कि ललकी के यहाँ चली के चप्पल पहन ले, तवन देखी चप्पलवा ऐसी रखे रही, वही देखे लगे तो हमके चोट्टिन साबित कर दे ऐसी ललकी भतार काटी, पूत काटी। साबित नाहीं कइ दिया, चुरावे आए रहो, चोट्टिन, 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 चोट्टिन। हम गौवा में हल्ला बोलब, हाँ, गाय गाय के सबसे कहबे कि मोटका हमारा ये चप्पल चुराए, चोट्टिनियो, नंगिनियो। हे चप्पल महाराज, तू महाराज है, महाराज आए, हमके नहीं पता, लेकिन हमके माफ कर दे। आजू बाद हम तोहे न चुराब, कब्बो न चुराब, तोहे आए रहे हम चुरावे। आज के बाद हम कसम खाते तोहे कबो न चुराब। खाली हमार अतने गुनाह बा, अतने कसूर बा कि हम तोहे देखत रहे बढ़िया से। हमके माफ कर चप्पल महाराज, महाराजाइन। तुरुरुरुरुरु, तुरुरुरुरुरु, जैसे हम डेरात रहे, उहे बात होइगा। जैसे हम डेरात रहे, उहे बात होइगा। ललकी हमें देख ले, चप्पल चुरावत कई। अब हमके गौवा में बदनाम कई दे। तुरुरुरुरुरु, तुरुरुरुरुरु। जौन बात से हम डेरात रहे, उहे बात होइगा। तो भैया बहनी, वीडियो यहीं तक रहा। अगर आप सबके पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है बनवारी काका टीवी। हाँ तो भैया बहनी, अगर आप सभी को वीडियो पसंद आए मोटका जीजी के चप्पल चुराते हुए तो कमेंट जरूर करिएगा।